हे भगवान, आय माई हो, हे भगवान, इतना कुल पिरात भगवान, का बताई। लड़िको नाहीं एको हम, एक नात रहा, उहो चला गए, कानी कहाँ खेले। हे भगवान, हे भगवान, इतना जो पिरात है। दुई के दुई, दुई दूनी चार, दुई चार छः, दुई चौ आठ, दुई पाँच 10, दुई छः 12, दुई सत 14, दुई एक 18, दुई दहने 20, तीन के तीन, तीन दूनी छः, तीन त्रिका नौ, तीन चौ 12, तीन पाँच 15। अरे, माई केस कह रहे, का भा माई के? माई? का भैया? का भा तोरे? अरे बेटा, बुखार भवा, मोर पिरात है। दवाई उवाई नहीं खाऊ का? अरे बेटवा, कहाँ दवाई खाई के, हमें लगे अउते नहीं, दवाई कैसे खाओ? अच्छा, हाँ। बुखार भवा का तोहरे? अरे बेटवा, कुल भवा, बुखार भवा, मोर कहाँ गए चच्चा? हच्चा दवाइये ना देवाए। अरे चच्चा कहा थे, मेरे पास पैसवे नाहीं बेटवा। और कहा थे, मेरे पास पैसे नहीं है। बाकी का बताई बेटवा। तब दवाइये तोहे खाए ले चाहे, देखा था, माई बीमार हो जात हूँ मैं। अरे बेटवा, जाके लइ जावा, के काई बतात है। हमरे पास पैसो नाहीं बा, नाहीं तो हम कहिए दवाई लेके चला आई। का चच्चा कहतन कि हमरे पास पैसा नाहीं ना, चाची कहतन। अरे चच्चा के पास बहुत पैसा बा। चाची के साड़ी खरीदे के होए ना, महंगा महंगा साड़ी है, तोहर दवाई खरीदे के हो, दवाई ना आए। अरे इहे बतिये बा बेटवा, चाची बदे कुल रहे ना, हमें बदे कुछ ना। का बताई? तो पापा नाहीं हन का? पापो कहीं गए हैं घूमा चारे, स्कूलिया से आए रहे ना। कहाँ गए स्कूलिया से एक तो आए? ना कहूँ ना जाता दवाई भी जाए। अब हमें लगा क्यों ना आए बा बेटवा? तब पानी होने पीछू को? अरे बेटवा, मैं लेके होते ना के पानी दे के दाना दे। हमारी पानी लेके आई क्या? जा देखा तोहार पापा आई हो तो भेजा। हाँ पापा, ये तो बेटे ये लिए ये ने। हाँ बेटवा, पापा ये तो लिए है। अच्छा। हाँ, देख तो कुल मसा चबात हैं हमरे, का बताई है। देखत ना इतना मसा चबाना तो लाइनियो ना आई है। अरे राम रे, इतना पानी बरस दे, का बताई। घर वाले देखत होही हमरे, हम चली जौन हो, हम सोचे चला कुछ काम होइ जाए, तमन मनइये ना मिले निकल। देखी माई, हमरे तबीयत सही रहत नाई, का बताई भगवान। अब आप दवाई सबे दवाई रहे, दो आराम बदौ नाई। पापा हो, हे पापा। हाँ? अरे माई, बहुत हालत का कहे? इतना जोर बुखार, जल्दी चले। अरे बाप रे, का होता? अरे बहुत जोर बुखार है, माई के हालत है कब बैठे। अरे मेरी माई, चाचा ना आए हैं? अरे चाचा तो पता नहीं क्या हमें जी, अरे पहले तू चला जल्दी से माई खा। अरे। अरे तू कहाँ बीमार होइए पापा? अरे माई। पहले चला माई देखा था, अबे बीमार जिन होवे। अच्छा। चला। पापा जल्दी चला भाई, माई अरे, बहुत बीमार हालत। बताओ। अरे जल्दी चला। अरे, अरे माई, का होता तोरे? अरे माई, तोरे बहुत बुखार बा। अरे कुछ कहा दे बेटवा। कहो भैया। हाँ पापा। माई, अरे घरे रहा ना, तू चचा ना रहे ना। अरे चचा, हमें ना पता, पता ना कि हम माई बहुत हालत खराब है। पहले दवाई देवावे इनका। अरे बेटवा। बुखार दवाई दवाई ना रखे पापा। अब जब डॉक्टर दवाई दे रहे हैं। हाँ, दे रहे हैं। हाँ, अब दवाई माई खुराक बाटे, तू खाई ले, कुछ आराम हो, तुम दिखाई चली तब। हाँ, हाँ। ठीक बा? खाए रहे भैया। हाँ? ना उतरा। हम तो कहत हई, अरे। ये ऐसे पानी में से गिरा के ऐसे पी जाते हैं। नहीं बेटवा, हम अंग्रेजी दवाई खाए रहे। जाए दे पापा, नहीं तो बाद फिर और बीमार हो जाए, दवाई खाई ना। माई, गर्मी बने। हाँ। अरे माई। तो मसा चबा लेथन बेटवा। मच्छरदानी गुड नाइट लगवा दे तू। अरे बेटवा तू कहाँ गए रहे पापा? अरे हम माई चला गए रहे, अब हम सोचे बरसाती के होत बाटे, बहुत पानी बरसा बाद में। हाँ। पूरा गाँव में आधा भर्ती बोल बोल, नाला पर पानी जाता। अरे बाप रे। हचक बरसा एकदम जान ले। अरे बाप रे। अब मनई घेरे गए तो कुल नहीं कहते, हम आपन धान लगाए, पहले तोहार लगाई। कहा तो पहले आपन लगाओ, खल जाए तो तब दूसरे लगाओ। चल, जा बेटवा, चल। माई, तोहार तबीयत ठीक ना, हम का बताई? चली, तोहर दवाई लगे। हे माई, पानी ला, दिहो, दूध। तुम जा, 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 जा। ना, पानी, दवाइया खाए है भाई। हे भैया, तनी बैठे हैं क्या? डोलावा। अरे माई हमार, अरे मेरी माई। धीरे, हम जानत ना रे माई, तोहार तबीयत ना खराब है, मैं गए ना होई, हम बाद में जाए। तो माई बुखार बा का? हाँ, बचवा। हाँ, बुखार का माई, तू कुछ करा नहीं करा खेत में काम में। कहाँ खेते में आज चार दिन में, कहाँ खेते में गए भैया? अरे माई, का बताई, बहुत चिंता होत माई। तू रहा, तू कितना सहारा देती, जो बतावा, जीव हमार घबराए लगत है। हम अरे बेटवा, भाई हम मरम न। अरे माई, तू बात ना जा। माई, कुछ आराम, पट्टी कही थी का? अरे पट्टी पे जिन कर पापा, सिर गर्म हो जाए, दवाई पहले दवाओ ये माई। देखा ना घरा। बेटवा, आराम बा। अरे चाचा, उन्हें कह दे तू जौन हो, महेंद्र कह दे हो तू जौन हो। अरे लड़के कहवाए तो कहाँ मेरे पास पैसा नहीं। अरे इतना उनके पैसा बाटे माई, गुटखा खा के पैसा बाटे, अब फालतू ना पैसा बाटे, 200 रुपया को रोज खर्च करते हैं। तो ना हो इनके लगे पैसा भाई। अरे भगवान, भाई भी दिनवा नहीं मांग लेते हैं ना, अब हाँ तोरे कुछ हो जाए, हमारे बड़ा टेंशन होत माई। नहीं बेटवा, कुछ ना है। पहले माई दवाई दवाई दे बाबा। जा बेटवा। माई। पहले उठा दे माई। बस। इतना नशा चला था बेटवा। माई बोला तो दवाई दे। नहीं, वो देखा खाए ना तो मत आराम दे। अरे माई, बतावा माई, तोहरे कुछ हो जाए, हमार जीव घबराए लगत माई। नहीं बेटवा, तू तो खुद इतना वजन है, हम का बताई, हम तो मोटान चला जाते, जोर नाई पावत है। हमरे खुदे हम जन की का करी माई। रहा एकदम ठीक है। हम आप कहा थे आराम होता? आराम होता, अच्छा। भगवान जल्दी माई, माई ठीक कर दे। भैया। हाँ बेटवा, नाती बुला के आ रहे हैं, ठीक है भाई, हाँ। भैया हम तो माई के देखा देखभाल करा कर, हम ना रहा करी, माई लगे रहा कर हरदम। अच्छा। देखा माई तबीयत आज खराब हुई है, अब हाँ दिक्कत होत तब, अब तू रहा कर मोबाइल में रखी फोन के बतावा करे, लेकिन तू रहा ना, रहा फोन रिचार्ज में खत्म हो गया रहा। अरे माई का बताई का चीज हो जात है, रिचार्ज तो खत्म कहिए बताया होता हम कह लियो, अरे चचा वाले कह लियो था भैया। चचा रहबे नहीं करे। नहीं भैया घर आओ। अरे माई। जा, हम तब लड़कियों से कहवा, ओ होते से धर के आते ना हमें लगे है। लेकिन एक चीज बा, अबे बताओ तुम, चाची पैसा ना, हम कहत है, मन अब हाँ वह आवत है, बिसाती आवत है, कल बिसाती ट्रेन की पहुँचे, चटके मनई दुआरे आ जात है, ओकरे भी लेके 500 निकल जात है। अब बतावा, तोहार दवाई ना जरूरी बाटे? बात सही बेटवा, ना होए न जाए दे, ना होए, देखा मेरे को माथा काट ले। हम तो तोहार पैसे कहीं रखे रहा कर, 400 दवाई सवाई के, हबी जबी ना मौके में क्यों के दवाई लेते आए। अब अरे बेटवा, का बताई, दवाइया रहा में लगा। बोला माई के मत माई मैं लगा के रहबे नहीं कि दवाइया में के दे देते ही है। तो बच्ची माई आई बोला तो जात होए। अरे हमार माई। नहीं बेटवा। अरे हमार मैया। माई रे, हम जब गए रहे, हम एक जगह गए रहे ना, हाँ। हमें बताएन कि सबसे वो बड़ा जौन है, माई, माई बाबू होत हैं। माई बाबू सेवा करबे तो कुल सुखे सुख मिले। हाँ। हम तो तोहई कुल जानते माई। हाँ बेटवा, सही कहा था, जैसे तू चेहरा बेटा, वैसा कहा बेटिया बेटवा कर हम करे आगे। हाँ माई, अब ये सब कहत है, और माई जना तू बाटू बहुत सहारा मिल जात है। हाँ बेटवा, माई सबके सब। लेकिन माई तू घबरा जिन, अब हम घरे पैसा भेज देबे, 200-400 रहे, दवाई सवाई रखे रहब, अब कौनो दिक्कत हमें तू पहले बता देबे करे। हाँ बेटवा, हाँ। अब बतावा, हम मौके पर रहे, बतावा भगवान हमार जल्दी से आराम कर दे, हमें कितना टेंशन होता, हमार दिमाग बताएन हम, माई तबीयत खराब बा, हमार दिमाग कोई चला घर भैया, चला, कुल मासा का आवत है हमरे। रुका माई, रुका। नहीं बेटवा, रुक गया, हम उठ गए बढ़िया। अरे। आराम हो गया ना। हाँ। ये बताओ हमार माई, कितना, मैं, ए भाई, ये बैठो माई के, ना? अच्छा। माई के, बैठो ये माई। हवा लागे गर्मी में। एक तो लाइन ये वाला काट देत है। अरे कुछ लाइन वाले बिल चाहे, आज चला यहीं खर्रा लेके। अरे कुछ कहा दे भाई। खर्रा लेके चला जाइए, और उनके भाई ये चाहे टाइम टाइम से। और उनके ना समझ में होते कि हाँ, कम से कम लाइन से दिए जाए। और जौन लाइन ही ना आए, तो ओकर बिल आके दे, ओकर बिल पूरा चाहे महीना के। अच्छा, जा बेटवा, रच के अपन काम वाम कर ले। का बताई हम माई, अब तोहार तबीयत कैसे छोड़ जाई? जा, अब हम ठीक है, जा कोई काम कर ले भैया, गिरा के जा काम कर ले। अच्छा। जा, अब हम ठीक है, जा भैया। अच्छा। जा कुछ काम वाम चला, काम कर लेते, लेकिन कतौ जाओ, हम आवत है, जल्दी आओ हम। हाँ, हाँ, जा। चल फिर माई। जा। आवत है। आप कौन जो से तुम बोलाओ नहीं बगले है। हाँ, हाँ, जा। खेतन जात है। हे भगवान, भगवान से मनाए कि ऐसे बेटवा सबके रहे, ऐसे बेटवा, ऐसे नात नतरुआ, ऐसे सबके रहे। हर परिवार के ऐसे बेटवा बिटिया मिले कि जौन माई बाप के दुख देखत रहे अपने इहे। वो चाहे एक रोटी खाए, चाहे आधी खाए, अपने बिटिया बेटवा के दुख हरदम माई बाप के देखत रहे इहे। भगवान करे ऐसे हमरे बेटवा के नहीं, भगवान करे सबके बेटवा ऐसे रहे इहे। हे भगवान।